आजकल तू गाना कम और भाव ज्यादा खाती हो, ए गोठला। क्या क्या दिन देखना पड़ रहा है तुम्हारी वजह से। तुम्हारे प्यार खातिर घर के लोटा, थरिया, गहना गुरिया, लोहा, प्लास्टिक सब बेच दिहन, लेकिन कभी रिचार्ज खत्म नहीं होने दिया। बहाना बहुत बढ़िया है तुम्हारा, मम्मी मान नहीं रही हैं, पापा नहीं मान रहे हैं, एक सरकारी नौकरी मुंह पर फेंक के मारेंगे तब तो मारेंगे। मैं जा रहा हूँ गोठला, जल्दी लौटूंगा सरकारी नौकरी के साथ, तुम मेरा इंतजार करना। और हाँ, एक बात और, खरुआ से दिलवा लगायो ना, मिले बोलाई तो जायो ना। खरुआ से दिलवा लगायो ना, मिले बोलाई तो जायो ना, गोठला हो। आज भी गिरगिट रंग बदले मा दूसरे नंबर पर है, पहले पे लड़कियां। और हाँ, मम्मी के तोहरे दुनिया के नखड़ा आवत है। करिया है, करिया है, तनिका भर उज्जर बनाए दियो भगवान, तो दुनिया के नखड़ा आवत है। अरे चेहरा पे सफेदी क्रीम पाउडर लगाए नाई आवत, काबिलियत से आवत है। एका तुहू कल्लू देखे रहो, तुहू जान लियो एकदम। झुकती है दुनिया, झुकाने वाला चाहिए। हम नरक देख लिहन बेरोजगार होइके, अब नौकरी लइके दम लियब। अरे हम काले हई तो का हुआ, दिल वाले तो हई। अरे तोहरे लोग के मुंह धोवे के अलग साबुन, नहाए के अलग साबुन, बाल धोवे के अलग शैम्पू, चेहरा पे लगावे के अलग क्रीम, बॉडी पे लगावे के अलग क्रीम, नहाए के अलग साबुन, कपड़ा धोवे के अलग साबुन, और हमरे सबके उहै एक्के साबुन, वही से नहाओ और वही से कपड़ा धो। और तो और हमरे मम्मी वही साबुन से भैंसियों को नहवाए दिए थी, तो और हम कैसे रहब, हैं? अब यहाँ गर्मी आवत बाय, हमरे लोग और झौस जाब, झौस उठब। खैर छोड़ो, सबका एक्के इलाज है, अगर सरकारी नौकरी लाग गए तो सब हमरे मा अच्छा है। यही के लिए जी जान लगा दियो नौकरी खातिर कि नौकरी मिल जाए। किधर जाएगा ये दौर गालिब, जरा इत्मीनान तो कर, जब खुशी ही न ठहरी तो गम की क्या औकात है। होली है भाई, होली है, बुरा न मानो, होली है। भगवान कसम बता रहा हूँ झिनकू, होली होली कहकर हमारे ऊपर रंग फेंकोगे तो दिवाली में बड़ा सा बम दिवाली दिवाली कह के तुम्हारे ऊपर फेंकूंगा मैं। अरे यार, तुम गुस्सा क्यों रहे हो? होली है तो होली है। ये बताओ, होली आज है कि कल? अरे यार, तुम सुने नहीं? कल करे सो आज कर, आज करे सो अब, पल में पल होएगी, बहुरी करोगे कब? गलत कही तो बताओ। गलत तो नहीं कह रहे हो, लेकिन हमें गुस्सा लगेगी तो यही उठा के पटकूंगा, मुंह भर माटी खाओगे। का भाई, ये तो बताओ। यार, अब मैं यूपीएससी टॉप करूंगा। इतना आसान नहीं है, तो कल्लू के लिए मुश्किल भी नहीं है। अरे, इतना गुस्सा क्यों रहे हो, बताओ। हाँ? अरे यार, गोठला और उसके घर वाले बात बात पर बेइज्जती कर देते हैं, तो उनको समझा दियो कि बेइज्जती उतना करें जितना सहे के क्षमता हुए। देखो झिनकू, देश दुनिया हमरे बराबर में गलत बोले, लेकिन ओकरे बारे में गलत बोले तो बर्दाश्त नाई होत यार। होली है भाई, होली है, बुरा न मानो, होली है। अब जब रंग ऊपर पड़ गए तो अब यूपीएससी जाए तेल लिए। अरे यार, ये का हो? अब होली है तब जम के होली। अपने तो कहत रहो कि बेइज्जती उतने करो जितना बर्दाश्त कर पावे, तब रंग उतने फेंको जितना झेल पावे। अरे यार, तू जानते नाई, ट्रेन रेन छूट जाई तोहार। कल्लू जइहैं होली बाद, अब देखो कल्लू के होली। अरे दादा, भूत आइगे भूत। ए बड़की अम्मा, भूत नाई, हम होई कल्लू। का कहे है कल्लू, ई कौन हुलिया बनाए है ते? होली है बड़की अम्मा, होली है। अरे दहिजरू के पूत, तोरे होली के चक्कर में के मर जाई रे? काहे बड़की अम्मा? अरे दहिजरू के पूत, पहले घरे जाओ, शीशा में मुंह देखो, हमें बताओ के नाई परी। होली खेले रघुबीरा, अवध में होली खेले रघुबीरा। अरे ई कौन हुए जौन पी के बौरात बा? अरे बड़की अम्मा, हम चिंटू होई। हमरे झिनकुआ बढ़िया है, दारू शराब नाई पियत, के हाथ नाई लगावत, पिए के तो बहुत दूर के बात है, उ हथो नाई लगावत। अरे कलुआ, बताए नाई, हमही होई तो बहुत मरिहैं मम्मी हमरे। चल फूट ले यहाँ से। अरे बड़की अम्मा, बुरा न मानो, होली है। अब्बे बताई थे होली है, यहाँ से निकल लियो, नहीं छोड़ब नहीं आज। अच्छा भैया बहनी लोग, वीडियो को लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, सब्सक्राइब करें।